दुलहिन, जल्दी जल्दी चला, पड़ोसी से पहिले आपन कटाई जाए। गोड़वा में जाँता बान्हा बाटे, इतने धीरे धीरे डोलत हऊ, जल्दी जल्दी छाँक, खाए लगबू त का कढ़ैया खाबू। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। अरे हे दुलहिनिया, रुक, रुक, रुक। का भई अम्मा, का बात हौ? अरे निसार किहा रहा रे, तै डाँक दिही, तोके भूत पकड़ ले। अरे हे अम्मा, ई कुल कहाई है, हमरे कुछ न होए। आवा चला। चला ठीक है। हे भगवान, हमरे पतोही कुछ न होइ जाए भगवान। चला अम्मा, तोहूँ ही कुल परी रहा, तोही बिना कह जात है ना, पुरान बूढ़ पुरनिया ही कुल परा है अंधविश्वास में। हाँ, हाँ, चला, चला दुलहिन। देखा, 3 बीघा के चक ई है, 2 दिन में कट जाए। एकरे बाद देखा, 7 बीघा के चक आगे बा, 4 दिन में उहौ कट जाए। हाँ अम्मा। अउ जनबै करत हू, झउआ बहार झुलनी तोहे गढ़ाई के बा। हाँ अम्मा। हाँ, दुलहिन, कट जाए ना? हाँ अम्मा, कट जाए, काहे तू टेंशन लेहे हो? चला दुलहिन, हम काटे शुरू करत हई, तोहू काटा। इतना कुल काटे साटे में त हमार हालत खराब होइ जाए। 4 साल के एशियल फेशियल इरिम किरिम जितना लगा है कुल एकदम मिट्टी में मिल जाए, हम तो एकदम करिया होइ जाए। हाँ, आइडिया। अरे आव काट, का खड़ी होइके लखत है? और अभी तो रुको। दुलहिन। हम दुलहिन नाई है, बसवरिया अम्मा के चुड़ैलिया है। बसवा अम्मा के चुड़ैलिया है? तो यही का करत है? ई टोटका डाके बा। अरे बाप रे बाप, आवत रही उहे जौन निसरवा डाक देस, उहे चुड़ैलिया पकड़ ले। चल तोके ओझाई कराई। दिमाग लगा के बच गए, अब ना करिया। यही बैठा, जात है बेटवा से कहि के ओझा ओझा बोलवावत है। जवन दिमाग लगाए के हम बच गए ना, इहे दिमाग अपने बहिनिया के बताए दे, उहू के सास बहुत गेहूं कटवावत होसे। अरे बाप रे बाप, आधी रास्ता आई गए, लवंग त घरे भुलाई गए। जाई तनका लेत आई त। अरे दीदी, हम गए रहे गेहुआ काटे ने, चुड़ैली के नाटक कइले, बड़वा सरवा छिटकाइ लिहे है, ऐसे वीडियो कॉलिंग कर तू देखाई। बूढ़ा तो देखी हमें घबराई गई, हमरे पतोहिया का होई गए। भागी ना ओझा किहाँ फुकावे, अब गेहूं मनई सनई के कटवाई है, हम आपन जान छोड़ाई ले, ऐसे तो हो जनवा आपन छोड़ाई ले। वही बूढ़ा बूढ़ा करे हे नाटक। नाटकी है उहे। आयो रे माँ। नौटंकी करे है। भूत पकड़े बा, चुड़ैल पकड़े बा, तू हमें परेशान करत है। लड़का मारत हूँ। लड़का हो जाए, मर जाए लड़का। इतना खराब बाटू तू। दुनिया गेहूं काटत बा, सबकर कट गए, सब दाईं मीज के घरे में धइ ले। तू घरे में जात है, चल, चल गेहूं काट, तोके रात भर गेहूं कटवाई। चल, चल, चल।